गवा। अरे ददई, अरे मोर दीदी रे, हमार थकाई लग गवा रे। एकदम धोत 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 जना हमरो गोड़वा हथवा एकदम पाथर होइ गवा। कितना गंदा साइकिल रखे रहन जीजा, कुल मा हिल्ला किच्चा माटी कूटी लगाई के। अरे ददई रे ददई, का जानी कहाँ चला गएन अपना, उड़ गएन। और हमने कहे साइकिल धोइ दे तनी, अतनी माटी, इतना कचड़ा कुल ही भरा रहा, धोत धोत कुल गति होइ गया। अरे राम हो, अरे मोरे दीदी रे, हालत खराब होइ गया साइकिल धोवत धोवत। जय जय विश्वकर्मा भगवान, जय जय विश्वकर्मा। ए दीदी, आई हा देख जीजा आई गेन। आई हाँ रे ललकी, थोरे के तोर जीजा आई गेन। अब मुड़वा पे एक झउआ कुल फल फूल लादे हैं। अरे बहिनिया, देख तोर जीजा एक झउआ लियाए हैं फल फूल रे। आज तो खाए मजा आ जाए। हाँ? लिया चुलबुलवा पापा, लियावा झोलिया उतारी। हट, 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 हाँ, हट मोटकी, हट हमरे लगे से हट। हमके छुए भर मत, आज हम उपवास बाही। अरे चुलबुल के पापा, हमहू काले से भूखे हैं, भिनसारे से उठे हैं, कुछ खाए पिए नाई है। और तोहर कुल मल मल के साइकिल धोए हैं, हमहू दे दे कुल फला फूला खाए ले। मोटको, हम सीधे से तोहे समझाई देत हई, ई फल फूल जे भूखा रहत है, ओके बिना होत है। और जाए के मनई के नहीं, दुनो जनी दाल भात बनाए खाए ले जाओ। ई फल के चक्कर में रहू जिन, बताई देत हई। आज हम भूखा है, ई कुल फल फूल आज हम खाब। ए जीजा, कम से कम हमहू के दे देता खाए ले कुछ। हम कुछ खाए हुए नहीं है। सबेरे से देखा तो साइकिल मल मल के एकदम चमकाए दिया, धोए दिया बढ़िया से। हमहू के चक्कर आवत है। दो चार दर्जनवा केलवा हुए दे देता ना, खाए ले रची हमहू। अरे का सड़ुआइन, तोहू हप्पन मचाए हऊ। अब वहाँ दाल भात बनाई लू, दुनो जनी खाऊ बढ़िया से घिउ डाल के। ए सड़ुआइन, ई जौन फल फूल तू देखत हऊ ना, ई कुल अपनो बिना लियाई है। आज हम भूखा है ना, विश्वकर्मा भगवान के व्रत रखे है, तो आज कुल हम खाबई। हम भूखा रहे, एक मारी अपना बिदा लेके आई है, नहीं तो हम फल फूल लियावे वाला आदमी रहे। झूठे देखा, मन में लालच कइके मुँह में पानी जिन लियावा। हैं, नहीं लार टपके लगे और मिले वाला नाई बा कुछ तोहे सभी के। पहले ई बतावा, साइकिलिया बढ़िया धोए देत गई हऊ नाई? अरे जीजा, तोहू साइकिलिया वाली बात करत है। सबेरे से दोनों बहिन मल मल के एकदम चमकाई दिए हैं। कुछ फायदा नाई भवा हमने के। हे चुलबुलवा के पापा, अतना मेहनत कइके दोनों बहिन साइकिलिया धोए हैं। रची रहम कइके एक सेउआ खियाई देता ना हमने के। मोटका हथियो, हट के चली जाओ ना, मैं तोहे सेव ना टेव दे देबे। अरे चुलबुलवा के पापा, अतना निर्दयी जिन बना आजो के दिन। एक आखर तू कहा साइकिलिया धोए दे, हमने दोनों बहिन अपन काम धंधा छोड़ के निरमा ले ले खूब मल मल के चमकाई दिया, लेकिन तू कुछ ना खियावत पियावत है। ऐ साइकिलिया के निमित्ते कुछ दे दे तना रची खाए ले। अच्छा, अच्छा, ठीक है मोटको, ज्यादा रोवा मत, ज्यादा नौटंकी मत कर। साइकिल धोवत गई हो, मेहनत करत गई हो दोनों बहिन, तो चला पहले साइकिल पूजा उजा कर ले, तब एक आध फांकी तोहे सब दे दे, चीख ले जाओ। अरे चुलबुलवा के पापा, एक फांकी में का होए? अतना तो मुँहे भरे खोई जाए। एक फांकी खाए खोए तो खाए लूहू मोटका, नहीं तो उहो न देब। अच्छा ठीक बा जीजा, कम से कम एक फांकी दे दिया। अच्छा तो सड़ुआइन राम, साइकिलिया धोए देउ, तनी कपड़ा लेके पोछ ओछ दा और ले चला अंदरवा, पूजा उजा कइ ले, विश्वकर्मा भगवान का आज पूजा हउवे, तो तोहे से प्रसाद देई। ओम जय साइकिल देवी, मैया जय साइकिल देवी, मेरे सारे संकट तुम ही हर लेती, मैया तुम ही हर लेती। ओम जय साइकिल देवी, मैया जय साइकिल देवी। तोहई मेला चाहे बजारे, या जाए कहीं ससुरारी, तुम ही पहुँचा देती। ओम जय साइकिल देवी, मैया जय साइकिल देवी। ना पेट्रोल ना डीजल, खाली हवा हो पीती, मैया खाली हवा हो पीती। 8 रुपए का खर्चा तू ही बचा लेती। ओम जय साइकिल देवी, मैया जय साइकिल देवी। ओम जय साइकिल देवी, मैया जय साइकिल देवी। जोर से बोलो साइकिल माई की जय। मोटकी, सोवत है रे? अरे का दूनो बहिन बैठ के आराम से रामायण सुनत हउ, जयकारा लगावे कहत ही, मुँहे से आवाज नाहीं निकलत है। अब्बे जब प्रसाद लेवे के होए त मुँह फैलाए लेबू। अरे हे चुलबुल के पापा, हम सुने नाई। नाई काने तोहरे सबके सुनान, तो बैठी रह जा ऐसे दूनो जनी, बैठी रह जा, कुछ न मिले तोहरे सबके प्रसाद उरसाद, कुछ न मिले। अरे भैया बहिनी लोग, ई मोटकी और एकर बहिनिया जयकारा नाई लगावत है, तो तोहई सब जोर से जयकारा लगाई दे जा। बोला साइकिल बाई की जय। तो भैया बहिनी बाबू दीदी लोग, हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक शेयर कमेंट जरूर कर ले जा, और हमरे वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करत जा, और सब्सक्राइब कर ले हमरे चैनल पे अगर नया है तो। तब हम चलत है भैया, अरे तू सब आराम करा, हम चलत है तनी हमार फरारी टाइम हो गया भाई, खाई ओई ले केला ओला। आई देखा था भैया बहिनी बाबू लोग, सबेरे से हमने दूनो बहिन उठी है, सोडा लाई लाई के मल मल के इनका साइकिल चमकाए, तवन कहा थन कि कुछो न दे खाए पिए बिना। रच के हम जयकारा नाई लगाए तो कहा थन कुछो न मिले, प्रसादो न मिले। आई तोहई सब बतावा जा, ई का सही करत हन आजुक दिने, हाँ? अरे कम से कम हमने मेहनतनवा दे दियो होतन, हाँ? अरे भैया लोग, ई मोटकी के बाते में मत फंसत जइहे। एकर आंसू मगरमच्छ के आंसू है। हम कहे चला एक एक फांकी दे देबई, चीख ले जाओ तो कहत हइन कि ई त मुँहे भरे खोई जाए, एक फांकी में का जनाए हैं। बतावा कुल टोकरिया एन्हई दे दे, भूखा हम है और दे दे एन्हई। हाथी अस तो वैसे भई है न भाई, और खाए लेही त हमें उठावे बैठावे के पड़ जाए। ई सढ़ुआइन कई दिन रही हमरे यहाँ, नौ बियाह शादी हो जाए चली जाही, आज बाहिन बहिनी के साथ देहे हइन, कल के मोटाई जाए मोटकी, त हमही कुल करे के पड़े ना भैया। अरे, इही के मारी ज्यादा नाई देत मोटकी के। अब देखा हम दुबर पातर हई, त हमें जरूरत बा कि उन्हें जरूरत बा है, हैं? त भैया अरे टेंशन मत ले जा, तोहू सबे जहाँ रहा स्वस्थ रहा, मस्त रहा, हंसत खेलत रहा और बनवारी काका टीवी वीडियो देखत रहा।